मौसी, कहाँ जा रहे हो? मौसी? का है? घरे जा रहे हैं। मौसी, तुम तो कहत रहे महीना खान रुकब, अब काल आए, आजू तैयारी बना लेनो। सोच के तो यहाँ आएन ना कि महीना खान रुकबे, मगर हियाँ सबके मुँहे लटके हैं, तो का करी रहि के बताओ? है माँ दुलहिन कुछ कहिस का मौसी? लाला, जौं कहिस, जौं कहिस, छोड़ो हटाओ रहे दो। अब हमका जाए दो। ए मौसी, रुको। मीना, मौसी छोड़ो। ए मीना! देखो बच्चा, हमरे खातिर लड़ाई झगड़ा न करो, अच्छा? अरे हमार लाओ झोला, हमका जाए दो। अरे मौसी, रुको। का है? ये बताओ मौसी का करो? का, का? हम का मौसी, का मौसी एक से 18 बता रहे हैं? हम का कहि दीना, हम तो सीधा जाइत हईन। अरे लाला बेकार परेशान है, कहत बहुरिया कुछ कहिस का? मौसी आई ना एक महीना यहाँ रुकक खातिर, ठीक है? और तोरे कोनो कलाकारी की वजह से मौसी चली जा रहे झोला उठा के, कैसे चली जा रहे? कुछ कहे हुई है ना? अरे तो हम कई का दिन मौसी का? खड़ी तो है, बता दे, सामने भरी पूरी है, काहे निकाम कई दिन जो अगुवाए पड़े लड़ाई कर रहे हो? अरे बहुरिया, हम तुमको कुछु नहीं कहा, हम का कहि दीना? जितना मीठा बोल लेती हो ना, हम सब समझी थे। अब एक 24 घंटा भे आए हुए नहीं भाई, बताओ, लड़ाई करवा दीन हो, मोरे से मोरे आएंगे, तोरे से तोरे आएंगे। मौसी से कैसे बात कर रही? बात करे तमीज नहीं का तुझे? जौन मौसी कही कर रही, वो नहीं तुमका नजर आ रहा है। मौसी का कर रही? कि हमार तबीयत खराब रही, काल से आई, हम इनका बनावा, खवावा, अपने आप का नहीं देख रहे हैं, फिर भी तुमका हम गलते नजर आवत है हमेशा। देखो बहुरिया, हमका सब समझ में आवत है, जाने हो कि हम कौनो नान्ही की नहीं आहिन, कितना हमका बना रही हो, खवा रही हो, कितना हमार स्वागत पानी कई रही हो। बात खाना की नहीं है, बात है प्रेम की। कम से कम प्रेम से बोलो तो। खाना पीना सबको अपने घर में खात। मौसी बताओ, का कह दिए, बताओ, पूरी बात बताओ। ऐसे थोड़ी, तुम हमारी मौसी हो, तुम घरे हो या तुम्हारे साथ बदतमीजी करी है? उतने दूर से तुम पंचन के प्रेम में ही भागी चली आइन कि कुछ दिन अपने लड़का बहुरिया के पास रहिबे। काल की आई आहिन, एको 2 मिनट हमारे लगे बैठी हो कि 2 मिनट बैठ के पूछती हो कि हे मौसी, कैसी हो, कैसी नहीं आई हो, का हाल चाल है? खाने सब कुछ थोड़े होत। अच्छा, तो ये मन में यो है भरा है। अब बताओ, हम काल से बीमार हन, कैसे थोप थोप बना रहन, खवा रहन, वो तुमका नहीं दिख रहा है। और जरा सा नहीं बोलन तो वो तुमका नजर आ रहा है कि मतलब मुँह ऐंठा धद्दर घूम रही। अरे यार, तुम मुँह काहे लटका रहा? या मुँह लटका वाले मौसी कई वो लोग शिकायत कर चुके हैं, कहा ये तुम्हारा मेरे घर जा मुँह लटका रहा। हमका वो कहा इतना मुँह है। अरे तो बीमार हन तो का हम बीमार हन का दाँत निकाले टहली का? ऐसे बता रहे कि उन मुँह लटकाए रहती। यही तन के सास बहुरिया में नहीं पटती। अपन बिटिया होए तो चाहे जितनी गलत होए, सब सही है। अब बहुरियन कितनी तीन नुक्स निकाल के लड़ा जाते। चलो मौसी, तुम घर में आओ, इनके बाप का घर ना है, हैं? लाला, हमरे खातिर ना लड़ो दोनों जने, नीक नहीं लागत। लड़का बहुरिया हमार लाए हैं तो। अरे नहीं बच्चा, दोनों जने हँसी खुशी रहो, लड़ो ना, हमका नहीं ऐसा है, तुम रहो अपनी मौसी के साथ, तुम दोनों जन मिलके, हम जा रहे हैं अपने बाप के घर, ठीक है? मौसी बैठो। ए, कहाँ कर रही? ए?